हेलो भैया हरेन, आज हम फिर आए गए एक नई रेसिपी के साथ। आज हम बनावत ही बैगन के सब्जी, बहुत ही टेस्टी बने। आप सब आए जाएँ जल्दी जल्दी से बनावे। सबसे पहले बैगन का बीच से काट के देख ले, कीड़ा तो नहीं है। फिर सौंफ, जीरा, धनिया, चना के दाल, उड़द के दाल मंगरैल, पाँच छः ठी काली मिर्च, तेज पत्ता, बड़ी इलायची डाल के, मेथी दाना डाल के भून लें अच्छी तरह। फिर ओकरे बाद थोड़े से मूंगफली भून लें। देख सकत ही कितना भुने ही हम। अब डाल देही तेल कढ़ाई में, तेल का गरम कइले, डाल देही हींग। हींग का थोड़ा सा भुने के बाद जौन हम बैगन काट के रखे रहे, ओका ऐड कर देते ही। सारा बैगन ऐड करके बढ़िया बढ़िया चलाए ले। और जौन मसाला भून के रखे, ओका ठंडा करे के बाद मिक्सिंग जार में डाल दें, ऊपर से धनिया का पत्ता ऐड कर दें। जितनी मिर्ची खाए को उतनी मिर्ची ऐड कर ले, अदरक ऐड कर दें, बस मसाला पीस लें। बैगन में डाल दें नमक, जैसे अच्छी तरह पक जाए, और ढाँक के रख दें। 2-3 मिनट हो जाए जब बैगन ढाँक के पकाए लें, तो मसाला जौन पीस के रखे हैं, वही बैगन के ऊपर ऐसे ऐड कर दें। जितना सब्जी में तेल डालत ही, ओकर दुगना तेल ए वाली सब्जी में डालिहैं, तो अच्छा बने। मसाला डाले के बाद तनी मिक्सिंग जार धोए के डाल दें, हल्दी, मिर्ची पाउडर डाल दें और कोनो मसाला डाले को डाल दें। फिर टमाटर दुई ठी काट के रखे रहे, तीन चार ठी हरी मिर्ची का ऐसे डाल दीन और चलाए के ढाँक दीन। थोड़ी देर बाद खोल के चलाए दे फिर से और एमा हम ऐड कर दे पानी। पानी की क्वांटिटी ज़्यादा नहीं ऐड करे का है, लगभग 1.5 गिलास पानी एमा ऐड के ही। बहुत ही टेस्टी सब्जी बने ही बिना लहसुन प्याज के। पानी डाले के बाद फिर से चलाए देब और ढाँक के पकाई देब। जब तक हमार सब्जी पकत है, तब तक रोटी बनाए लिया। सब्जी तो पकिन गया है। ऊपर से डाल दें धनिया का पत्ता बहुत सारा और कसूरी मेथी। बस सर्व करे लिए सब्जी तैयार है। वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर लीहें, बेल आइकन का दबाए दीहें, जैसे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। और ई सब्जी का रोटी के साथ एंजॉय करें, पूड़ी के साथ खा सकत ही, परेठा बनाए खा सकत ही, जैसा खावा चाहे खाए लें। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक अपन ध्यान रखिए। राम राम जी।